रास्ता पूछता है, कितना कंजूसी करता है। तोका ऐसा रास्ता बताई सरऊ, पहुँच न पउब्या, नचते रहब्या ही पूरे गाँव में। सुबेरे से दौड़ावत है, काटी गाड़ी उड़ी नहीं कइ लेता है। अरे भाई, गाड़ी का बहुत ज्यादा पैसा खर्चा हो जानता है। सुबेरे से जान ला पैर दर्द करे लागा सेठ। अबे 5 किलोमीटर आया, अबे 1 किलोमीटर आया, और चला चला गो बस। 5 किलोमीटर बताए बताए 50 किलोमीटर तक चलवा दे है। बस बच्चे, 1 किलोमीटर रहा ढिलाई। अब ढिलाई ही ना जाइए, चाहे जौन हो जाए। अरे चला चला, तोरे गोड़े गिरा था, चला चला। ढिलाई ना जाइए बस। गोली दिवाली कबो कुछ है? अरे का देई, इतना महंगाई बा। महंगाई में एक बीरा सुरती खवाए, होली दिवाली तो बताई। सुरती बहुत महंगा है, 5 पैसा में आया जानता है पैकेट। पैकेट, तोरे बिना 5 पैसा हमारे लड़के बच्चा नहीं जाते। अब खातो तो खूब हमारे घर है। का खवाए देते तू? और नून तेल और पियाज ना खाते तू रोटी? बाप, अरे सेठ, कौनो गाड़ी ओड़ी देखते हैं? अरे ढिलाई चला गोवा, गाड़ी रुकवा लिया, कौन दिखाए तो। कौन गाड़ी दिखा दिया तो, को गाड़ी ले उठती है? भाई आए चला। एक कदम न चलब, एक कदम। बस एक एक कदम न चलब सेठ। गाड़ी ओड़ी कौनो बुक कर, हम ना जाब सेठ। अरे आवत या गाड़ी रोका ले कौनो। कौन गाड़ी रोका ली? सुबेरे से दौड़ावत है। दू चक्का उधर रोका ले, बैठ चले हुए। दू चक्का कौन? दू चक्का होते कौनो ई रोड है, कहे गाड़ी कर ले हुई से। तो नाही पैसा बचावत है। पैसा बहुत ज्यादा खर्चा हो भाई, कहाँ आए पैसा? 1000 की अटैची हो जुआ। हम फेंक दे अटैची। ए, आओ। अरे, अटैची 1000 की भाई, किले में खड़ा। हम फेंक दे अटैची सेठ, नहीं हम गाड़ी रोकाओ दे पैसा, ठीक है? हाँ, रोका, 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 ठीक है, आवाज रोका। अरे भैया, रोका, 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 रोका। रोका, रोका, रोका भैया, भैया, ए, रोका, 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 रोका। ए भैया, रोक ले, ए भैया, ए। ए, ढेलाई। ए भैया। ढेलाई, इधर आवा, ना रोकी है, आवा। तोरे करा मार से नहीं रोकत हाँ, ठीक है? कहे गाड़ी कइले, लेकिन नहीं। कहे तो रोका, रोका, रोका। रोकावत तो ही नहीं रोकत हाँ, तो का करी हम? चला, उसे चला, एक पैदल ना जाइए, पैदल ना जाइए, बस, पैदल ना जाइए, पैदल ना जाइए। अच्छा, दूसरी गाड़ी रोकावा। हाँ, दूसरी गाड़ी है तो बस रुकाऊ। ए भैया, रोक ले, रोक ले, रोक ले, ए भैया, ए भैया, ए भैया, रोक ले, ए भैया, ए। अरे यार ढेलाई, तोहार तो किस्मते बेकार। कहाँ के गाड़ी करे होते तो दुनिया मनई तेल ना लगावे पड़े। अब इतना महंगाई है, जानते हैं यार, कहाँ गाड़ी करी? ना गाड़ी करी, पैसा बचावे के कह देबे। कहा थे सेठ सब हमका। देखो ढेलाई की दुनिया के ऊ ना बतावा, ठीक है? ढेलाई बहुत जने के काम करे यहाँ। हाँ, हाँ, ठीक है, चला तई और तोरे जैसे सेठ पहली बार हम देखा था ही। 1 किलोमीटर है, चला, चला बेटवा। 1 किलोमीटर नहीं, हम सेठ एक कदम न जावे। तब कहीं चलबे बतावा। भैया रोकावे चल। कहाँ, कहाँ? रोकावत ये भैया, भैया, भैया रोक जा। ए भैया, भैया, भैया रोक जा, ए भैया। अरे ढेलाई पेला गया हो, ए ढेलाई। ए भैया, ए, ए। ए भैया रोक जा, ए। ढेलाई, चली हाँ, बाबू। आवा बैठा, आवा, आवा। हाँ, हाँ, चला। आवा। ऐसे, हाँ? ए, सुरतिया मऊ खिया देते हैं। सुरतिया खिया दी? हाँ। बताओ तो का सुरती खिया दे, हमका कितना घाटा लागे? अरे, घाटा का लागे, हम देखा तोरे बिना गाड़ी रोके, ओकरे बाद बैठौबो भए, 5 पैसा के सुरती नहीं खिया पावत है। तब का हो लिया है, चार सात तो है ये, हाँ? अरे खिया दे सेठ। तेल हमार देखत है कितने के लागत है। अरे लिया 100 रुपया लीटर से तेल है। तब का हुआ? अब 5 पैसा के सुरती। अरे तोहे पैसा डलवावत है। रहा तो फिर उतरा जाने हो। अरे लिया चल ए भैया, उतरा हो। चला उतर गया, मैं तोरे चक्कर में सेठ पूरा होता, हम पैदल ना जाबे। नहीं, चला, चला, सुरती ना खिया। अच्छा खिया जा, बैठा, बैठा तनी के। सुरती ना खियाऊ। अरे नहीं बाबा। तोरन चक्कर में सेठ बा, इतना बढ़िया रोके रे, मर जाई तो वहीं रोकत की। हाँ, कितना कंजूसी करता है। तोका ऐसा रास्ता बताई सरऊ, पहुँच न पउब्या, नचते रहबे ही पूरे गाँव में। ए सेठ, हाँ? कहाँ जाइगा? मोहनगंज जाके भाई, मोहनगंज। या ऐसे जा। एक ही? हाँ, हाँ, यही जाबे आराम से, बढ़िया से। हाँ। रास्ता है। पहुँच जा। अरे एकदम अच्छी तरह से पहुँचबे, कोई मेर देर न लागे। हाँ, तो गाड़ी उड़ी चलत है? शॉर्टकट रास्ता बा। शॉर्टकट? गाड़ी उड़ी चलत है? हाँ, अरे गाड़ी नहीं है कि ट्रक जात है। अच्छा। ए ढेलाई, आओ चलिए। समझे? अच्छा। हाँ, आराम से जाबे, चली। आओ, आगे जल्दी पहुँच जा। फिर पैदल चलो। और ना है तो तुम किया खियावा, अब हाँ? तमाकू ना खिया पाओ। अरे सेठ। खिया जा सेठ, तू हूँ ऐसे हाँ। चुप रहो, चुप। सर, पैसा बहुत बता, जानता ही नहीं, मेहनत। अरे जानते, अगर खाओगे ना तो फिर अब हम पैदल चल पाए। त तनी दूर यहाँ शॉर्ट के पहुँचे हो मोहन। हाँ, यहाँ तो थोड़े दूर। ढेलाई? हाँ। आओ, चलो सीधा मोहन में पहुँच जावे। आओ, चला। चला। चला, आओ। ढेलाई? हाँ सेठ। अरे यार, ही रास्ता तो बताए रहा। हाँ सेठ, ही जंगलवा के रास्ता बताए रहा ना। हाँ, शॉर्ट कट चल पहुँच जा। चला, चला। ढेलाई? हाँ सेठ। वह रास्ता दिखात आए हो। हाँ, हमका लगा सेठ ये मोहनगंज आए। रास्ता तो मिल गया, आओ चली जल्दी जल्दी ना। लेकिन पैदल चलवाए हालत खराब कर। ढेलाई? हाँ सेठ। अरे यार, रास्ता कहाँ गवा वाला? अरे सेठ, तू ही तो लिया के आवत आ रास्ता। अरे यार, कहाँ गवा रास्ता वाला, हेराई गया रास्ता। बताए रहन तो, ओकरो कहे के ना चले है। सुरती खिया होता तो ई दिन ना देखाई पड़त। अरे बताए तो सीधा चला जा, निचके आए, में चला आए। तू अनजान आदमी की बात मान लेते। हे भगवान, अगर रस्तवा मिल जात ना, तो उसे इक्यावन भिखारी के भोजन कराइत हम। दिलाई? तू भोजन करउब्या? एक बीरा सुरती दे नहीं पाया, भोजन करउब्या? अरे, ऐसे न मत बोला ढेलाई, ऐसे ना बोले के चाही। काहे ना बोली? अगर आज सुरतिया खवाए होते तो ई दिन ना देखे के पड़त, राह डगर दूसरे डगर जाए के पड़त। अरे चला ढेलाई, पहुँच जावे, चला आवा। चला, तोरन पे घुमाऊ आज, पागल बना। ढेलाई? हाँ सेठ। आवा चली, हाईवे मिले वाली, हाईवे। हाँ, हमहू के लागत है। हाँ, हाँ। गाड़ी के हारन ओरन सुनात है। सुनात है? हाँ, हमहू सुनात है। चला गोवा पे। हाँ। आई माई। का बा सेठ? अरे यार, कांटा घुस गया बा। कहाँ, कहाँ? अरे गोड़वा में। जूतवा न पहिन ल्या। नहीं ना, जूता ना पहिने, अब जानता है, ये हमरे आजे के जूता आटे। बाप रे, आजे के जूता आटे। हमरे आजा पहिने। हाँ। फिर हमरे बाबा पहिने। हाँ। फिर हमरे बाप पहिने। हाँ। फिर हम पहिने तई। हाँ। अब हमार बेटवा पहिनिए। हाँ। उनके बेटवा पहिनिए, हमार नात पहिनिए। बाप रे, इतना तब ये टूटे। तो कितने के रहन ई जूतवा? ये बस 20 रुपये रहन। 20 रुपये लिया तू इतना सिर जाता है का? अरे पैसा फ्री में आवत है। फ्री में अगर सुरती खावा होता तो आज हियाँ ना चला। हाँ, ये फ्री की याद है, बतावत है। चला सीधे चला, चला। चला, जौन करावत है ना सेठ, तोरे किहाँ नौकरी पाए के हम फंस गए। हाँ, और का। जा, जा जल्दी। ए, ए, का था? अटैची बचा रहे, कौनो संकेत देत हाँ। का संकेत देत हाँ? ये मतलब अटैची बचा रहे बस तू। का रखे है एमा? एमा 50 लाख रुपया बा। अब 50 लाख रुपया रखे है, लेकिन अगर वह सुरतिया खिया देने होते तो हियाँ ना राख करत। तू तो सुरतिया के पीछे बार बार पड़ गया यार। तो का, तू तो खाए है, हम तो ये खाए नहीं है, पैदल चला था। चला, जरा खा लिया है ना भाई। चला। चला। अरे यार, रस्तवा हेराई जाता है बार बार। हमका तो लागत सेठ तू गलत रास्ता हमका बताए से। ए भगवान, अगर रस्तवा मिल जात ना, 101 भिखारी खाना खियाइत हम। खवावत तो रहे अबे तक, 201 का खवाया, अब 101 का खवाया। अरे ढेलाई, समझत ना यार, अब तनी दूर दिखाते बा, तनिके दूर तो बा। हाँ। अब भाई 251 ने खिया तो ज्यादा लागे ना। मतलब समझ बूझ के चलत है। और का? चला ढेलाई, चला। चला, चला। चला, ठीक है। हे भगवान, बहुत बहुत तोहार धन्यवाद। जानता ढेलाई? हाँ सेठ। अब इतना जने ना खिया पाऊ। का? अब सिर्फ 51 जने। हाँ। 51 जने खियाऊ बस। अरे सेठ, का भगवान से कंजूसाई करता है? अरे सारे, तोहरे चलते चली कंगाल हो जाई। कंगाल हो जाई, भगवान से झूठ ना बोले चलते। हाँ ससुर, तो का का? वो तो फ्री कमाते या खाए पिए के बस रहा है, तो का कौन काम है? ढेलाई? हाँ सेठ। आओ जल्दी जल्दी चला यार। अरे जय हो भगवान। पहुँच गया का? अरे रस्तवा मिल गया, देखा ना यहाँ। अच्छा, यह है का? अब जैसे जानता है, हाँ। जैसे 51 ना, हाँ। अब 21, 21 जने खियाऊ बस। अरे सेठ, फिर का कंजूसाई करा तू? कब हुआ? फिर 21 जने कब खो गया तू? तो पहुँच गया ही, काहे कर ज्यादा पैसा खर्चा करी? इतना कंजूसाई ना करा, भगवान के घर में देर है, अंधेर ना है। तो का सारे उबिया गए तोसी हम। तू उबिया जाबे कर जा तू। चल सारे जल्दी जल्दी। चलो। ए ढेलाई। हाँ सेठ। अरे यार, रस्तो तो दिखाइए। हाँ सेठ। ए भगवान, जैसे 21 जन ना, सिर्फ 11 जने खिया था। अरे बाप रे, 11 जने? फिर कंजूसाई करे तू। अरे ढेलाई, का करी बतावा? यहाँ बैग पकड़े पकड़े हमारी हालत खराब है। वह रस्तो देखा था, चले जल्दी, चला। भगवान से मनावत है कि भगवान का पहुँचे, और तू बार बार कमे करे जाता है। पहुँचे वाला है, पहुँचे वाला। वह रोड वो दिखाता है बुआ। चला अब। चला। हाँ, चला, चला, चला। दिखाई हो, आवा जल्दी। आवा जल्दी। वाह। ढेलाई? हाँ। अरे यार, तू भी गया चल, लेकिन हमारा अटैची लगी रहे, ठीक है? अरे, सेठ, हिम्मत रखो, तुम भी। आओ जल्दी, चला। जा। चला जल्दी, चला जल्दी। कौन बात ज्यादा है, सेठ? अरे ढेलाई। हाँ सेठ। रस्तो पाई गए, जय हो। अरे सेठ, वह रस्तो वाला तो का चूतिया बनाए थे। रस्तो गया? हाँ। चला थोड़ी दूर आई, चला, चला होए। जानता है, अब इतना जन न खिया पाओ, 11 जने, सिर्फ एक जने, एक भिखारी। अरे सेठ, तू फिर? वो आधा पेट। तू इतना कंजूसाई करे लग गया। का हुआ? अब कहा था 11 जने, फिर अब एक जने के। वो आधा पेट किया, दो पूरी। अरे सेठ, इतना ना कंजूसाई करे। अब महंगाई बहुत ज्यादा बा, जानता है कि नहीं? चला जैसे तहा मर्जी। हाँ, चला। ठीक है।